पकड़ा, शादी के तब पकड़ा, पकड़ा, रुके, रुके, रुक, रुक, रुक। कौने डरिया पे हो, कौने डरिया पे हो, सुगना हमार की जोगी का मनवा पागल भइले। हाँ, हाँ भइया, हाँ। हाँ, हाँ, कहाँ जाए क? जौनपुर? भइया बस ये एक भाड़ा मार के आवत है। हाँ, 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 बस तुरंत आए, तुरंत। आधा घंटा लगी, आधा घंटा। हाँ भइया, ठीक है, ठीक है, ठीक है, हम आवत है। बतावा हो, जिंदगी एकदम झंड बा। का बताई, लड़िका परिवार जियावत जियावत एकदम हालत खराब बा। पसीना इतना होता कि तई रच के छहाय ले ही। भाड़ा मार दे, दू चार पाँच रुपया मिल गया, अब चली घरे। ए भगवान। ए, सगड़ी वाले, रुक रे, रुक रे, रुक। कहाँ भागत है टक्कर मार के? रुक, रुक, नहीं तब अब बताई ना तो है। लो। बाप रे बाप। अरे आवत हन साहब, भागे पड़ी। रुक, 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 रुक रे। रुक रे, रुक, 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 पकड़ा, सारे के तब पकड़ा, पकड़ा, रुक रे। रुक रे, रुक, रुक, रुक। अरे, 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 बाप रे बाप, अरे बाप रे, अरे भैया, हम का करे, अरे बाप रे, अरे, राधे, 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 अरे बाप रे। राधे, का भैया? अरे, गाड़ी में टक्कर मार के भाग गया है ना। सगड़ी धैली? चला, चला। चल, अच्छा, सगड़ी। सगड़ी का दइन कर, हम जाते ही अब। हाँ, चल, अच्छा, ठीक है, चला, हम सगड़ी इनका धर दे। चल, चल, चल। चल, अब तोर साइकिल हम जब्त करी ला, तब तोरे समझ में आई। साहब, छोड़ दे। ठोक के तू भगला ना, जब ही जब्त करके ही बांध दे, तब तोरे समझ में आई कि ठोकले का मतलब का होला। चल। साहब, छोड़ दे, हम बहुत गरीब आदमी। अरे, गरीब है तो ठोक के अइला तो बहुत नीक लगल है। भागत रहला, कहती, "रुक, रुक, रुक, रुक," तो भागत है। गलती होइ गई साहब, जाए दे। गलती होइ गल, जब खड़ी करब तब तोहार चर्बी ढील होई गाड़ी की, जानला? साहब, ये हमार रोजी रोटी है, जाए साहब, हमें जाए दे। तो काहे रुकले ना, भागत रहले काहे? साहब, वो ऐसे भागत रहे। कहल करी रुक, जब एक बार कह दे रुक जा, तो रुक गया होता, छोड़ देले होई तू इस समय। देखे तू भागत है पुनिया यार की बहुत बड़ा कांड के भागत ही हम। चल, चल खड़ी कर। मोर साहब छोड़ दे हमें। बस कर, यहीं खड़ी कर साइकिल। सगड़ी ही खड़ा कर और चल तब बताओ थी तो, हाँ, चल, चल, चल। मोर साहब, हमें छोड़ दे। मोर साहब, हमें छोड़ दे, मोर साहब छोड़ दे। काहे छोड़ दे? तहीं बैठल रहो, यहीं बांध दे, भी खड़ा है। नहीं साहब, वो गलती होइ गई, माफ कर दे साहब, अब ना ऐसे होई। गलती होइ गई तो कहत रहे, "रुकिया, रुकिया," भागत है बहुत जोर, बहुत मनबड़ होइ गया है। नहीं तो साहब। यही बांध के यही कुलुक चला गोरू के गोबर उठाए। नहीं साहब, हमें जाए दे, हमारे घरे दू दू छोट छोट लड़किया बच्चा बाटा। लड़किया बच्चा है, ठीक हो, लेकिन तू ठोकर के भगला कहाँ? ई हमरे बहुत गुस्सा लगल। भागत है, ई मारा तो हम मरले होई। का भल, का भल? हाँ? का भल? अरे सरवा नहीं थे, हम गड़िया ले खड़ा रहे, ठप सा गड़िया गई ठोक के सार भागत था। हाँ, ई सार हमरो के अरे भाई, अरे भाई, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, बाप रे, अरे माई रे, अरे बाप रे, जनवा गल है, अरे बाप रे, अरे बाप रे, गल जाना, अरे बाप रे, ए भैया, जो आई भैया, अरे छोड़ दे, रुक, रुक, रुक। अरे, अरे, ठोक दे इसको। हमरो के ठोक के रहल सार, एक दिन हमरो ठोक के भागल रहल सार। अरे, नहीं भैया। के गम खवा दे सार। अरे, जा, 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 मर जाई, अरे, मर जाई रे। बारह साल। अरे, मर जाई, मर जाई, रहा दे, रहा दे। रहा दे, रहा दे। भैया, छोड़ दे हमके। रहा दे, बहुत गरीब है यार, एके बांध के रखा खाली बस। बहुत भैया, मल्ला जाए दे हमें। जा, आराम से चलावल कर। काहेला त आराम से चलावल कर। जा दे भैया, हमें बहुत करबे ऐसन काम कबो? नहीं भैया। रहा दे, रहा दे, बस करा। बस करा। ना करब। जा, ऐसन करा। हाँ। एके अब रहा दे मारे ओरे के। हाँ। अगर आज के बाद ई कत्तो ठोकेस, तब एके बतावल जाए बढ़िया से। बे, आज के बाद गाड़ी धीरे चलाए। नहीं साहब, नहीं। धीरे चला, सगड़ी तोहरी जब्त कर लेब हम। सगड़ी अब तो हाँ जब्त कर लेब। नहीं साहब जी, हम सोचे लागे ज्यादा। ये रोडे से जाल है, हम एक तो हमरे घरे से, ऊपर से तू रंगबाजी दिखाए है, बे। सोचे लागे ज्यादा अच्छा गरीब हो, दुखिया हो, लाचार हो, खाए पिए बदे जात हो, अपन पेटे बदे। रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे। ना रोडवा तोरे बाप का हो? नहीं साहब। तोरे बाप का हो? बोल, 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 बोल। नहीं साहब। बोल। नहीं, नहीं साहब, तेरे बाप का जाला जवन सबेरे सबेरे छोड़ी लग जात, अच्छा कमाए जात हन, लेकिन तू ऐसन काम करेला? एनहन में ई आदत गड़बड़ है कि एनहन कमइहन 200-400-500 तो एनहन एक पहिले मार के आवले। का रे, पीबो करेले का? नहीं साहब। मार के मुँह देखा, काहे महका से देखा। नहीं साहब, नहीं। अरे सारे गन्हात हो यार, ई त। बताओ। दारू पी के सरवल ठेरा सगड़ी चलावत है तू? नहीं साहब। हम्मा ठोकले, काले ना ठोकबे, परसों ना ठोक देबे। नहीं। तो गांव भर के ठोकबे तो ऐसे चल जाबे जेल। नहीं साहब। तब ना घर का होबे, ना घाट का। नहीं साहब। सारे छोट छोट लइका हैं तोहरे तोहरे। आज से साहब ना हम चिउटियो देख के चला, चिउटी परी ना, उहू बगले कइ ले। कइ लेबे बगले? हाँ। और ना कइ पइबे तब? नहीं साहब, कइ ले, गलती है। अगर ना कइ पइला, हाँ। तो अबकी तो छोड़त है, लेकिन अगर दोबारा करे ना, बांध के मारब। रात रुकल रहा, ये दइया जानत है, पेड़वा में बांध के लटकाई। का देब? हाँ। लटकैले के बाद फिर उहे तब सपेटा बांसा मारत मारत हज कर देते हैं हम। नहीं साहब। अरे रहा दे, रहा दे, अच्छा रहा दे, बस करा। लेकिन एक बात जानत है भैया? हाँ, बतावा। इन्हन सारन न दू चक्का वालेन के, हाँ। न चार चक्का वालेन के, हाँ। देखियन न, हाँ। इतनो जगहिया देखियन, ऐसन जइहन न, अच्छा। उड़ा दइहन। का रे? जल्ला। नहीं साहब। आज के बाद ऐसन काम करबे तैं? नहीं साहब। करबे? नहीं। अगर आज के बाद कइले, तो जान ले तब का होई। ना करब साहब, ना करब। रोडे पे तैं चलबे और बचाए के चलबे। हाँ साहब। आगे पीछे दू चक्का वालन के देख के चलबे। चलबे। हाँ साहब। ठीक हो? हाँ, हाँ, ठीक। ठीक हो ना? एक बात और बता देती, आज तो छोड़ल जात हो, लेकिन आप पकड़इबे तब ना, ना, जैसा सारे लइका बच्चा तो खुद सोचे के चाहिए कि हम दारू पी के ते गाड़ी चलावत है। हाँ, रहे, लेकिन सरवा के सगड़ी वाला ठोक देहेस, सारे के वही के पकड़ के रख ले अइला। आवत है तब, आदर्श बतीबा, ला आदर्श से बतियावा। हेलो, अरे का बताई बड़का भैया के सगड़ी वाला साथ दारू पी के गड़िया ठोक देले बा। अब का बताई, वही सारे पकड़ के यहाँ रखल गल हो। आवा, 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 अच्छा, आवा, आवा, हमहू सब यहीं बैठले है, आवा। ठीक। जाई साहब हम। जो, लेकिन अब जितना हो, कुल मंडिया में खोए। कुल मंडिया में खोस के और अखिया खोल के चलावल कर। करे नाते हम छोड़त है। ठीक हो? हाँ साहब। हाँ, जा और आराम से आया। सगड़ी उगड़ी ही बांध के हम रख लेब तो छोड़बो न करब जल्दी। हाँ साहब।